अगर तुहिन बीड़ी उड़ी गुटखा उटखा खाबू तो लड़कियन का करिहें? लड़कियो खइहें, जैसे महतारी बाप खाता वैसे लड़कियो खइहें। सुंदर गोरिया साजो सिंगार मांगत है, अपने बाबू सोना के प्यार मांगत है। अच्छा। सुनी सुनी अखिया काजरवा मांगत है, भौजी से चुम्मा देवरवा मांगत है। गजब बेइज्जती है। तो भाग चला भौजाई देवर धक्का मारत है। एक नंबर रील बनाई ही। एक बात हौ, अवधी में जितना गाना आवत है ना, तुरंत ट्रेंड पकड़त है। अच्छा। भोजपुरी में त एकाध गाना वैसे गाय देत ही ना, भोजपुरिया वाला सब गाना एकदम ट्रेंडिंग में चलत रहत है। एका अपलोड करी दी जल्दी से। चली बर्तन कुर्तन अबे माजे के बा, कुल काम फैला बाटे। हमहू ई रील सील के चक्कर में ना हमेशा पड़ी रहित, घरे के काम में ध्यान ना दे पाइत। अब कौनो वाली सही है ना, चिल्लाए लगिहैं, खाना पीना टाइम से ना पइहें तो। अपलोड होइ गया। देखा संझा तक आदमी 10-15 लाइक आइ जाए। अगर एक बार हमार एको कौनो वीडियो चल जाते ना, खाली 1000 लाइक आइ जाते, समझ ला हमार मेहनत जौन बा सफल होइ जाते। चलिए बर्तन माज ली पहले तब। जितना रुपये रहन कुल खर्चा होइ गए। अब अमल बहुत तेज लागा है पिए के, लेकिन का बताई, पैसा एक ना आइने, कामो ना मिलत बा। चलत है अपने मेहरारू के लगा देखी, अगर किरियान कुछ रखे हो तो काम बन जाए। चली। बिना सास ससुर के ना कौनो घर नाय होता। अगर हमरे घर में सास ससुर रहतेन, एका नद्दी गड़ा के दाब लगा रहतेन, जौन इतना पिएला होइ गया बाटे। अगर पहिले जाने होते इतना पियत दारू ना, बियाहवे ना करी नद्दी गड़ू। देखे ताकि हम इतना सुंदर अहाँ, जैसे लागे बहुत सीधा साधा होइहैं, लेकिन पी लइहैं त माई बहिन एको ना छोड़तीन। हरदम जब देखा तब गरियावत रहतिन, मारत रहतिन। उ तो का सबेरे से कहानी कैसे शांत है ना, तो आजो ड्रामा होता। हम तो एकरा ड्रामे से परेशान होइ गए ही। लड़के बच्चा कैसे कैसे। सुनत हऊ? का हो? ढकेलू खुई चावल जौन ठेकवा रहे ना, तो आज चावल कहन भैया लेहे जाना था, हम दूसरे के भेज दे। अरे तो हम अपन चावल ले लेब, तू रहा तो चिंता करे, बड़का चिंता करे वाला। उतना दूर तू कहाँ जाबू? कैसे ना जब हम जाके अपन ले, तू हटा, हमार दिमाग ना खराब करा। चला तब हमका बोलू जिन, ना पैसे दे दे, हम जात रहे वहीं तक ले आई। कहाँ जाता है? उन्हीं की। उनके खिया का ले जाता है? ढकेलुए बीमार बा, जौन 70 रुपये किलो चावल देथन ना, ओकर 30 रुपये किलो देथन। सही में? हाँ। ज्यादा सीरियस बा का? हाँ, तबे चावला बेच देथन, 30 में कह दिहन। हम सोचे जाई तो का बता दी, ले ली चावला। अरे, तब तो एकदम सही बाटे। एक आध कुंटल ठिकवा के ले ले। उहे कहा था, हम जात हई, हम रिक्शा से जाब, उठाई लाइब। हाँ, अबे धान कटे में बहुत समय बाटे, अबे 3 महीना बाद धान कटे। तो पैसो चला दे दे, जाई लिहे आई। वहीं जात रुका, लेके आवत है। ठीक बा, लेके आवा, लेके आवा, काम बनई बा आज। आज बढ़िया से पिए, पहले पेट भर के पिए। जौने 2-3 दिन लगातार चढ़ रहा है, यानी मजा आ जाए, बढ़िया सोइब, जौने एकदम मस्त नींद आवे, मूड उड़ो फ्रेश हो जाए। चलो। No, no, no. ये 1500 रुपया रखे रहे न, सोचन अपने आंसू के फीस जमा कइ देबे, लेकिन चौरो बहुत जरूरी बाटे। अगर चाउर न लेब तो काव खावा जाबे? धान कटे में 3 महीना लागे। अच्छा। चली दे के मंगाई ली। एक चीज से तो कम से कम छुट्टी मिल रहा है, कम से कम हेरे के तो न पड़े केहू घरे कटोरा लइके। चली दीदी, जाए उठाई ली। का बताई, अब बर्दाश्त ना होत बा, कहानी कब आए। हे। हाँ। कहते ही ना, हाँ। घरे में ये 1500 रुपये खाली रहा है और ओकर आंसू के फीस जमा करे के बाटे। अब जा 2-4 दिन तू काम लगावा। ठीक बा, हम कल से कमवा लगा दे, फीसिये भरा जे, चावल ले आई, चावलो जरूरी बे। हाँ, जरूरी है। उ तो हइया, घरे में एको दाना ना ना। गन काल पहाटू के मम्मी से खोरा चावल लेके आए रहे हैं। चला, उनके कल दे दूँ, हम कल काम के आइब तो उनके पैसे दे दूँ। पैसा ना लेके आई, चावल लेके आई, उ तो बहन लेके बताई देबा। चौलवे दे दू, फीसिये जौन बा कल जमा कर दू, ओके ले जाए, कल हम कामे जाब, कमो हेल ले है। हेल ले आ? हाँ। तब ठीक बा, ले। ठीक बा। और देखा कहूँ जाके दारू वारू ना पिए जानता है, ये 1500 रुपये बाटे, चावल लेके आए, एको रुपये काटे ना, 50 रुपये ना। सुबेरे से एको बार हम पिए है ना, पिए ना, हम दारू छोड़ दे है। हाँ, तबे पैसो देते, एको रुपये कटे के ना चाहिए, ओमन से पूरा चावल आवे के चाहिए। ठीक बा, जाई ना, लेट होइ जाए। हाँ, जा। ठीक बा, जा। एको रुपया कहूँ कटी ना तो बतौबो करब। ठीक। जान ला, हाँ, सही बात, आज सबेरे से पिए ना है, जान ला, कम से कम इनके भगवान बुद्धि दिन कि लड़के बच्चा के खाब जरूरी बाटे, चावल गेहूँ घरे में जरूरी बाटे। इतना एकदम पगलेट होइ गए रहन, उहे दारू पीछे, उहे दारू, उहे दारू, संझा सबेरे मनई उठ के दतनी पानी करे तो इन तो दारुए से स्टार्टिंग करत, उठते मान इनका दारुए चाहे। चली कौनो काम कैली, आज जान ला हमरे घरे चावल आई जे, एक झंझट से छुट्टी मिले। अंगना बहारस जाब, निहुरा निहुरा मजा खूब मिलेला। अच्छा। दुअरवा इतना बालू बाटे ना, मना ओना काज नहीं कैसे होए लागत जब खिसकत। हे भौजी, हे भौजी, सुनिन तोरे बहुत कटहर फरा बाटे। का कहा हा? अरे का कहेन का, कटहर फरा बा तोरे की पता लाग है। अच्छा, हमरे खिया? हाँ। आय बउरहा, तहार दिमाग खराब बा का? कटहर के समय कहिए चली गए, आज आया कटहर ले, कटहर ना बड़हर फरा बाटे, जा। अरे बतावत भौजी ना, बरहो मास फरल कटहर। का जानी भैया, हमरे उहे एक ठी पेड़ बाटे, उहे एक दाईं फरत है, ओकरे बाद झर झुर जात है, फिर एक साल बाद फरत है। तो फिर हमका लागत बा गलत इन्फॉर्मेशन दे देबा केहू। के बताइस तुमसे? हे बा वहीं बगलिया बताए, कहेन जौन कि भौजाई हियाँ जाओ, उनके कटहर बड़ा बड़ा फरा बाटे। हम कहेन कैसे आटे ई? हम कहेन जा पूछ ली। हमरे हियाँ कटहर बड़हर ना, एक ठी पेड़ बा, वही में तीन ठी फरा रहा सरवा, उहो एक ठी हमरे बड़की दीदी लइ गई, एक ठी छोटकी दीदी लइ गई, एक ठी उहे हम अपने नैहरे पहुँचाए देहन। चला ठीक है, नैहरो पहुँचाई दी, बढ़िया के सड़ुआइन उड़ुआइन हुई खात हुई। बहु बात ना बोला, कल उठाऊ नदी गाड़ू आ गया, बहु बात बोला, सड़ुआइन होइए, यही होइए। तार सड़ुआइन है कि हमरे हस्बैंड के सड़ुआइन हो? का भौजी, कई दू बेइज्जती हमार? बेइज्जती कई दू, वैसे बेइज्जती करे लायक हइये है तू। अरे थोड़ा काला का वही तो कलुटो लुटो बना दी तू हमका। नहीं तो का गोरकऊ कही ना। जा भौजी, पिता पेड़वा झुराई जाए। हो देखा नदी गाड़ू के, ठीक कटहर ना देन त आया पेड़वा झुरवान के, बड़का पेड़वा झुरवावे वाला भा बाटेन। जकरे रहबे न करे काज ने कहाँ से इनका जाए खरीद के लाके दई दे। बिना समय कहाँ कटहर मांगे, वही मांगे पेड़वा झुराई जाए। जवन मजा दारू में बा, वो मेहरारू में नाहीं ने। अच्छा। मरबो करब। 1500 रुपये दे रही, दारू पी ले, का बताई, समझे में ना आवत बा। चल तई जौन होए देखा जाए। क्या दारू पिएबे का? भैया। कब है बटुआ? हाँ, ए? भैया के। उठ, छारने के। हाँ भैया। दारू पिए का? नहीं भैया, दारू ना पिए यार। दारू ना पिए है? नहीं। तो क्या लड़खड़ा था? ओ भैया, पिए ना है हम लेकिन। अरे सारे कम कम जानता है। हाँ। मेहरू जानता पैसा देकर, हाँ? पिए ना है भैया। पिए ना है? नहीं भैया। तब का टमाटर छड़कत रहा पूरा? भैया, लेकिन पिए ना है भाई। ना पिए है? नहीं। अरे सारे कम से कम अपने मेहरू के बारे में सोचा करा। इतना निक्के ता बियाह भा, इतना निक्के ता मेहरू है। दो लड़के बच्चा के बारे में सोचा करा कुछ कुछ। टेंशन रहन भैया, पी ले काम ना मिले रहन यार। टेंशन रहन है? हाँ। कौन टेंशन है भाव? कौन है भाई? बस थोड़ा घर पहुँचा दे यार भैया। जानता है? हाँ भैया। अगर इतना निक मेहरारू मिली होत ना, हाँ। तो ओकर जिंदगी सारे हम गुलामी करीत। गजब बेइज्जती है। भैया, कल देखा जाए, आज पहुँचा दे यार। पहुँचा दी? हाँ भैया। जानता है? हाँ भैया। तो हम पहुँचाइत ना। हाँ। ना सारे भाई हाथ गोड़ तूर लेबे, नाक रगड़ लेबे पूरा ना। हाँ भैया। मेहरारू तो परेशान है, तेल लगाए। ठीक है भैया, चलो। चलो, राम राम। हाँ भैया। हाँ माई, पा लागी। का भले ही बहुत निक घरे बियाहवे कइ दिया, भले रहबे, बहुत सुखे में बाटी। गजब बेइज्जती है। हाँ, नदीगड़ा हरदम दारू पी के परा रहत, जहाँ ना आए तहाँ। खाली आज अइसन दिन आए, जब से बियाह भवा का, आज सवेरे उ दारू ना पिए बा, बस। अच्छा। हाँ, हमें लागत बा छोड़त बाटे। आय तू बहुत खियाई पियाई दे हा कि लायक बोर दुहु। अगर देखे सुने लायक न रहित ना, और काज नहीं कहाँ बोर दे तू। दरुआहे से बियाह करे के रहा ना, ऐसे अच्छा गटई दबाई दे तू मर जाइत हम। हाँ, बहुत निक घरे बियाह कइ दे, खाली घरे दुआर बाटे। जब तक लड़के न सही रहे, लड़के दारू गांजा पियत रहे, काहे कैसे मनई के जिंदगी बीते। चला, ज्यादा हमका समझावे कोशिश न करा, जानू कि नाय? हाँ, तुमसे इतना हमार बतलाक ना मन कहत, लेकिन का करी, महतारी अउ फोन करे के पड़ जात है। चला रखा अब। 50 दाईं खाली फोन कइ देइहैं, बस बहुत निक घरे कइ देइहैं ना। नदीगाड़ू जब देखा तब दारू पी के परा रहिहैं। गाँव चाउर लावे, का जनी कहाँ मरि गया, हाँ, अबे तक ना लौटेन। चाउर लावे गाँव में लागत बा ना, चला गाँव राइस मिल पे ले। अबे लड़बड़ा ना भवा। लड़बड़ात नहीं भाई। राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? क्यों देखात ना अभी? बताया जिन भैया केहू से। ये ना बताओ। हाँ भाई। जो कल हमारी जन जान ना पाओ कैसे मर गई। नहीं यार, बताओ जिन, कल पिए नहीं यार भाई यार। भौजी। अब के यार चिल्लाला? ए भौजी। का हौ? अबे के संगत ना ना। अब आगे चल तो बता दे। बताया जिन भैया। एक ना एक जने आज जा जाथिन, एको दाईं ऐसे ना, ना कि हम बैठ जाई, वैसे तनी बाहर लागेन तो आ गेन कल्लू कटहर मांगे बिना समय के। अच्छा। अरे, कैसे इनका टांग के लेके आवत हैं? ले आई है, देखी तो नदीगाड़ू लागत पी का आवत बा काई। ले भौजी, इनके संभारा अब। कहाँ मिला भैया तू कई? वही खंभो को लगा। पी के परा रहा? गिर परा तुरंत है। गजब बेइज्जती है। ई नदीगाड़ा ना करे है, तो चाउर लावे करे है ना? चौरा कहाँ बा? चाउर नाई ने, ज्यादा जिन बोला। ज्यादा कैसे ना बोली, वो 1500 रुपया रही, तुका नदीगाड़ू पिए खातिर दे रहे हैं हम। लड़के के फीस भरे के बा, ओकर तोरा समझ में ना, तो पिए के ताई ज्यादा तेज रहते हैं। आज जिंदगी बर्बाद करता हाँ। जिंदगी का बर्बाद करें, जिंदगी मार बर्बाद हो चुकी बाटे। बताओ चौरा कहाँ बा, बताओ ता कि नाई? ज्यादा बोलबू, मारबो। अरे दारू पीते ज्यादा अंग्रेजी आती है का बे? ज्यादा जिन बोला ना, तू मारब, तू इस चला जा। नदीगाड़ू तो चाउर लावे के रहा ना, वो 1500 रुपया रही है। चार ठी लड़कियां ओकरे बारे में ना सोचबे। कल ले लू। कल कहाँ से लग देबू? मारबे। सारे। पगला गए का बे तो एकदम से? ए, काव काव बोल बे, तोके ना सुनात बा? नतिगाड़ू, का बोलता है? एकदम मर जर के कैसे कैसे पैसे बटोर के धरे रहन, तो जन लड़के के फीस जमा कर दे, नतिगाड़ू खाता तो चाउर बेचत बन जाती, चाउर लावे। मर जाता तब छुट्टी मिलत तुमसे। समझाओ एक। समझावा नतिगाड़ू। मार दिखा भौजी इनका। नहीं भैया, जाए दा। नतिगाड़ू एकदम पगला है क्या? भैया, और मारब। मर जाते तब छुट्टी मिलता है। और मारब अब ना, शांत हो जा। आवा। ए भाई। दारू ना पिए कर, दारू ना पिए कर। हम कहूँ खटियो सोवा देबे? खटियो पर? हाँ। सोवा देबे इनका? सोवा दे, चल ले जा, कहूँ फूक दे नतिगाड़ू का। तोका हम कल बताइब, आज नहीं। चल सारे पागल। चल, उधर, उधर, उधर। ले आ, सारे सोवा ही अब तू। भौजी के माई बाबू जिंदगी बर्बाद कर दिन अपने बिटिया का है। बेवड़ा खातिर सारे शादी कर दिन। दरुआ सरुआ सारे कहानी कौन नसीब में लिखा रही हैं। गजब बेइज्जती है। इतना अच्छी खासी सारे मेहरारू, उठ बे, लत्ता निकल गया सारे एकदम। इतना अच्छी खासी उनके बिटिया रही, जिंदगी को बर्बाद कर दिन बेचारी के। अच्छा। भैया, हम तो ये इतना कहबे, जे शादी ब्याह करा, अच्छी लड़की पावा और दारू शराब बिल्कुल ना पिया, ना सही झंड हो जाए, मेहरारू दू लात मार भाग जाए अपने घरे, नहीं कर दे अपने घरे। ना घरे में एको दाना चाउर बा, ना एको दाना दाल बा, ना कुछ बा, हरदी, नून, तेल सब चुक ग बाटे। 1500 रुपया रहा, काल नतिगाड़ू लगे न, उहो खाई लेहेन। अच्छा। अब का करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। दू ठी लड़किया भूख के मारा छटपटियात, हम केकरे दुआरे जाई मांगे? सबके हियाँ से उधार लाए लाए खाई ले, सबके हियाँ बा जाबो करब मांगे ना, कहिहैं बहिनी पहिले वाला देबे ना, कु आई गऊ मांगे। का करी, हमार माई बाबू कहाँ लाइके फंसाए दे, अगर मन का ना जाई मार डारे एक जने का। हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। फ्रिज में देखबे ना कि मरचा बा कि ना, ना बेसन ओसन घोर के धई देहेन। अच्छा। अब जाए वही लड्डू मम्मी के लिए मरचा मिले और कतहूँ मिले ना। जाए देखी बाहू की कि ना। चुप रह, जब तार बाप को पैसा लगे दारू पीले से कहाँ से खाना लेके आई? बहुत भुखानी आता हो। खाली रोवे कहते बस अपने बाप से ना कहबू हमके खाना लाइके दे। कहाँ से खाना लाइके दे जब दारू पीले नतिगाड़ू तो? जा कहूँ मांगा खा। का हो बहिनी? का हो बिटिवा का? बिटिवा का हो बहिनी, खाना मांगत नहीं आता। घरे में कौन चाउर बना, गोहूँ बा, का बना के दी? काहे का मार देती है, आ जाए का? चुप रहा। मारी ना, का करी फिर, एकदम मारे भूज के धई देहेन नतिगाड़ू। 1500 रुपया रहा करें चाउर लावे, चाउर लावे करें नतिगाड़ू कहीं पी ले दारू, वो 1500 रुपया खाली रही है। सबेरे से लड़के उठा खाना मांगत है। ना चुप रहा, चल हमरे के खाओ, चुप रहा। चल हम खाना देई। बहिनी तोरे हरियर मरचा होए? ले बहिनी, तोरे लाज शरम बा कुछ कि नाय? हमरे घरे में ना चाउर बा, ना गोहूँ बा, ना कुछ बा, ना हियाँ तक कि नमक ना, ना कि अपने लड़कन घोर के दे दी, पी ले। गजब बेइज्जती है। कुछ मतलब कुछ ना, नतिगाड़ा कुल दारू पी के बर्बाद कर दिया बहिनी, का करी, बहुत परेशान है हम। आ जब जान से दारू पिए तो का करो, का पैसो ही देत हूँ? अरे बहिनी, कहत रहा कि लावा जाई चौरा लेते आई, चौरा कहत रहू लेके, हमहू कहन मेहरारू है कहाँ जाबे ढोवे, जाए लेते आवे, दई देन पैसा का नतिगाड़ा पी लिहिस। बहिनी तोका एक आइडिया बताई ना तो हमन से दारू एकदम से छोड़ दी। कौनो भभूत भूत हो का बहिनी? हाँ। का हो? आओ बताई। No, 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 no. अरे बहिनी, एकदम सही कहत हिया तू तो। अगर तू हमका पहिले ही बताया होतू ना, हमार इतना बर्बादे ना होत, हमार खेत गिरव धरा बाटे, हमार इतना गहना गुरिया रहा, सब बिचाइ गया, एको हमरे घर में ना बचा है। हम कहिए सोचत रहन, बताए दी, बताए दी, हम कहन अब बताओ तो कहिए कि अपने वाले रोकिन ना पाते, हमरे के बतावत यहाँ। अरे नाही बहिनी, तू एकदम सही आइडिया बताए है। अब देखे कैसे नतिगाड़ू दारू शराब ना छोड़ते न, ये का उनका मरा माइयो बाबू दारू छोड़ी हैं अब। जाइए अब हम। जा, हमरे बिटियो के ले जा, कुछ होत खियाए दो। चलो, मरे खिए। आओ, चलो। मम्मी मारी हैं? कैसे? जोर से? चला, देखा, कनो कहीं खून उन ना। नहीं, कुछ ना। चलो, मर के खाना खाबो। इतना निक बिटिया का जब बहिनी तू मारत हो। आए बहिनी, का करी, सबेरे से तो रिरकत यहाँ, हमें खाना चाहिए, हमें हे चाहिए, हमें उत्तू चाहिए, हमें नमकीन चाहिए, कहाँ से लाके दी का? अपन हाथ गोड़ जाई कटाई ली, बेच दी, कहूँ से ले आई, इनका दी खियाई। खेत बारी गहना गुरिया सब तो बेचाई गया। चिज्जी खाबू? चला, आए ना तोहरे खिया, जान ला। नाही बहिनी, ऐसे न करा, खनवा खिया के पठाई दो। अबू फिर हियाँ? आए? तो देखो, खाते ना आए। अरे बहिनी, लड़के आए, ले जा खिया के पठाई दो। ठीक है, चला। जा बहिनी, बहुत अच्छा आइडिया हमें दे दो तो। देखी तब नतिगाड़ू में कैसे दारू ना छोड़ती, अब दौड़त की दारू छोड़ी हैं। अब तो बहुत तगड़ा दिमाग देहे हैं। अब मैं घर आवे लौट के, तीरे का है ना, लौट के आवे तब बतावत है बहन का हम। खाना वाना खाई ले जल्दी से, काहे कामे पे जाए के बा, पैसा एक ना है जेबी में। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, पाउच पी के भसुर कहे कोरा में समा जा, राजा घर आजा। अच्छा। करेजा घर आजा। देवरा मारल चाहे माजा, राजा घरे आजा। कैसे कैसे से मिलावत है का? अरे, ई का हो? का हो का? केस कोट का खाता है, का आता है? देखात ना आँखिया से का? एका खाबू ना, मुँह सड़ जाए, मुँह इतना बड़ी हो जाए, कैंसर हो जाए, कैंसर। एका खा, मुँह सड़ जाए। चला, तोहरे ना होए ना हमरे होए, ओकर टेंशन तू ना ले। खाए के चाही। काहे ना खाए के चाही? सब खाए के चाही, कुछ ना नुकसान करत है। कुछ नुकसान ना करत, अच्छी चीज है ऐसे। अच्छी चीज ना का बहावा। काहे के भाई? पैसा खर्चा करे। तब जानू का कर भाई। सड़ गया वहीं केहू पूछऊ ना आई है। एका जौन खात हऊ ना, अगर बिस्कुट लइके आए हो तू ना, तो तू खा ले, तू लड़कियों खा लेते हैं। नुकसान है जाए, हमरन जेबी से जाए 10 रुपये। बड़ा तोरा जेबी से जात बाटे, बहुत कमा के देता है, चला जाए, हट के बता देते हैं, चला ना, एका जिन खा करा। ई कावा, ई कावा, फेंक एका। समझावा त, एका देखा, का बताई हम। का बताई, आज गुटखा खात बे, अगर कल मर जाए ना, तो लड़कियों के देखे। एका का बताई, नुकसान होए, बहुत दिक्कत आए, का बताई, चली खाना ना देखी होए, खाई। देखित नदीगाड़ू कैसे ना छोड़तीन दारू में। इमे कुछ है ही नहीं, न दाल बा, ना चावल बा, ना जौन बा आटा बा। इतना जोर भूख लाग बा, ये कुल बेच बेच जौन बा गुटखा खात बा ई। गुस्सा बहुत जोर लाग बा, इतना जोर भूख लाग बा। कुछ हइयो ना नहीं में। रुका रान काम बतावत है आज। नदीगाड़ू मारे हाँ एकदम से भूज के धई दे, ना बोला ना। दुनू जने पियब तबे पटरी जमे। अच्छा। हमहू पियब, अनहू पिए, ना केहू केहू बोले, ना केहू केहू खराब लागे। खाना पीना जाए भाड़ में। बीड़ी, दारू, गुटखा खाए के ये सब ना पेट भरे। एकदम से भूज के धई ना आए रहेन। No, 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 no. अरे राम रे, तो जरा से धुआं ना फेफड़वा में जात बा सीधे का। लेकिन पियब तो हम। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन। ई का बा रे? अब ले गुटके खात रहे, बीड़ियो पिए लाके। नदीगाड़ू, तहा का जरत बा? जरत नहीं, का बताइए, में कुछ बा? खाए कुछ है ही नहीं ना, उमे दाल बना, चावल बा, कुल ये कुल बेच बेच कर है का ताई? दाल चावल के कौन जरूरत बाटे? मतलब ये बीड़ी जरूरी बा, हैं? अरे तो तोहो पिया, हमहो पिया, आप का दिक्कत बा? तो एकदम तोहे भांगड़ा करे के चाही। अरे मोरे राम हो, का बताई, एका कुल बेच बेच ये कुल करती बे। अगर तुहिन बीड़ी उड़ी गुटखा उटखा खाबू तो लड़कियन का करिहें? लड़कियों खाइहें, जैसे महतारी बाप खाता वैसे लड़कियों खाइहें। राम राम, का बताई तो का? एका पिए और नुकसान होत है। का नुकसान होत है? फेफड़वा जर जात है। अरे त हमार जरे, तहार जरे। तू हियां ना पिए। समझावे का बताई? सही से ना तो हमें कहूँ बीड़ियो ना पिए दे, एकदम मारे भूज के धई दे। एक कुल करबे, आय, कुल करबे। अबे बीड़ियो पिए ते अबे कुल करबे तै। अरे दिक्कत का बा? तोहू पिया, हमहू पी, फेफड़ा जरे, हमार जरे, मरब तो हम मरब कि तहार कुछ जाए। बिहान के लड़के बच्चे पियो ना, मस्त रही, मजा आवत लेकिन पिए में। तो का बताई हम, समझे में ना आए। जब कुछ हो जाए तबे समझे में आएगा। का बताई हम, दिन अब दिन एक ना एक चीज बढ़त चले जात बा। मारे बा गुस्सा लगवाए दे बा, एका कैसे समझाई हम? एका इतना ना पता बस बीड़ी पिए फेफड़ा जर जात है। एका रुका रहा, इनका हम बतावत है। का बताई यार, काम धंधा उसे ना मिलत बा, ना पैसा एक बा, माँ लड़कन का खाइए, मेहरारू जौन बा एकदम बिगड़िन गई बा। अच्छा। कुछ समझाओ, समझाई ना, बीड़ी पियत बा, गुटखा खात बा, कुल करती बा। लड़के के फीस जमा करे बा, ना तो वो बर्बाद हो जाए। का भैया, के बहुत परेशान लागत है? भाई, का बताई यार, माँ मेहररुआ यार, गुटखा, अबे गुटखा पहले खात रही, अब तो बीड़ियो पिए लाग यार। अरे भैया, जब तुहिन पिया था मेहररुआ ना, अब तहार लड़कियों बच्चे पी पी बर्बाद होइहैं। तू राजू और मार दिमाग खराब कर दिए, का बताई राजू, सब मरे गलती दे जा। जा भाई, अच्छा बताओ तो बुरा लागत है ना, ठीक है, बाद में पछतावा। अरे राम रे, इतने मारे तो सरवा पूरा ऐसे लागत बा सब नाचत बाटे। अरे पेड़वा वेड़वा हमार घूमत बा का? कौनो काट के नीचे से घुमावत तो ना है, हाँ? घरा ओरा लागत बा हमार जैसे भाग जात बाटे। अरे माई रे सब का। अबे लेकिन पियब सारे, जब तक औंघाई न लाग जाए तब तक पियब। अरे राम रे, गिर गए सरवा, लाग गए इतना जोर से। भतारक दारू छोड़ावे खातिर काव काव करे के पड़त बा। एक घूंट और मार ली का? का जनी कैसे सब पी लेथिन। अरे माई रे, चली देखी मार लड़की वे कहाँ बाटिन, उठाता ही ना है ना। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेम। ई का रे, दरुइयो पी लागे का? अबले तो बीड़िन गुटखा खात रही, अब तो दरुइयो पिए लागी। कैसी सब करत है, हैं? अच्छा लागत है। अच्छा लागत है, तबे पिए है। का बताई, एका समझा, पहले चल खटिए बैठ, चल। एका जितने समझाओ, उतना ही बिगड़त चली जात बिया। जौन दारू पियत हऊ ना, इससे गुर्दो उर्दो सड़ जाए, पनिया जाए, पनिया जाए उही में। समझू? हमार पनिया जाए ना, तोर का बिगड़त बा? लड़कन कहाँ जाएंगे? तो दारू पी के लड़कन का करिए? अब से कुछ ना खाबा ना? नहीं। ठीक बा, उ पानी रहा है, दारू ना रहा। हमसे गलती है, लेकिन अब हम पिए उए अब ना, लेकिन तू ई सब जौन बा, अब ख्याल वाल जिन लाऊ है। हम दारू वारू ना पीत, बताई दी बात साफ, तू बिगड़ा रहे करे मारा, हम लोग खाली मन पानी रंग मिलाए रहने। चला ठीक बा, हमसे गलती होई, अब ना पिए, हम जान जौन जौन नुकसान हमका तू, वो नुकसान तोहू तो होए, तोहरो गुर्दा, फेफड़ा, किडनी बाटे, दांत बाटे, कैंसर तोहरो हो सकत ना। हाँ, तो आज के बाद दारू पीबे, जान ला छोड़ के चली जाबे। ठीक बा, अब ना और तोहरो सब केहू दारू वारू ना पिए, जे बता देते, देखा तो कितना नुकसान होता ना। लड़का पिए तो ठीक बा, लड़की पिए लगे नुकसान बता, उहे नुकसान तोहरो सब का होत होए ना।